ओकर परिवार ज्यादा होई, आटा ओटा साने बिद। हाँ, एमन आटा साने में सही रहत जानते हैं, बड़वार में नीचे ना गिरे। हाँ बहनिया, तोर गिफ्ट रेडी बाटे, आँख मून और हाथ फैला तो। हाँ तो भैया, दा ना। अल्लाह। दीपावली का ऑफर चलता है कि राखी का ऑफर? अरे बहिनी, भुलाई गए। तोहरे दुकान पे जौन सबसे महंगी और सबसे अच्छी मिठाई होई, बतावा कैसन बा? ई है पेड़ा, 900 रुपये किलो। 900 रुपये किलो? हाँ। ई है काजू कतरी, 1000 रुपये किलो। 1000 रुपये किलो? और का? एक काम करा ना भैया। बोला। जौन तोहरे दुकान पे सबसे रद्दी मिठाई, सबसे खराब मिठाई होई ना, उहे हमका पैक कइके दे दे एक पउआ। हाँ, एक पउआ लेबू? हाँ, एक पउआ। ठीक हो, देते एक पउआ। इतनी महंगी महंगी मिठाई के ले, इतना पैसा मेरे पास थोड़ी ना बाटे। ला, पकड़ा, माता पिता जलपान, एक नंबर के मिठाई मिलत है। कै रुपया भवा? 30 रुपये खाली। 30 रुपया? हाँ। हम तो कहे 10 रुपया। नहीं, नहीं, अच्छा, तू 20 ही दे। ला। ठीक बा। नदीगाड़, कुछ काम धाम कइ लेवा करा। अब पगली, काम है या ठीक बा, फरुआ साफ करते ही जाब धाने के मेड़ बान्हब। बड़का काम धाम। अरे हे भैया, का रे? का बिट्टी? अरे बुआ, आइयो। खुश रहा, खुश रहा। कहाँ गए ननका और भैया? अरे अब इधर ये भाग के जाते ही हाथ गन पतन केस। इधर भाग के? हाँ। देखत है ना। बाबू हो, ए बाबू, भाग ले। लड़किया से फरसा मंगाए, मेड़ बान्हे बिद, लेकिन अबे तक लइके आए नहीं। कजनी का करत बाटे, हाथे कहीं बान्हे के परत हमें। बाबू भागा, बुआ आ गई है। का बात करते है? करे कौनी ओर बाटे बहनिया? जल्दी भागा, पीछे आवत है। भागा सारे, बहुत महंगा चूना लग जाए। भैया, सुनीलवा, एन्हन नदीगाड़न काजनी कहाँ भाग गएन। हम बम्बई से आए एन्हन के राखी बान्हे बरे कि चली राखी बांध देई। अगर हम राखी न बान्हब ना, तो एन्हन के कलाई सूनी के सूनी रह जाए। लेकिन एन्हन के समझिन में नाहीं आता, काजनी कहाँ भागत हैं, दर दर के ठोकर खात हैं। एक तो ससुरी के इतनी महंगी मिठाई लेहे बाटे, मिठाइयो गरुआत आई। हम भागब तो मिठाइयो हमार भागे, और कहूँ फाट के छितराई ना, तो लई लेही बन्हाई जाए राखी अच्छे से। ए बाबू हे, का करे भागत, रखिए बनवान कहाँ लेता है? अरे ससुर नाती, हम रखिए बनवावे से ना डरात बाटी। तब? लेकिन जौन तोर बुआ है ना, उनकर नेगई चार लम्बा लम्बा रहत है, बड़का बड़का डिमांड करथिन। एका ना कि जौन हम अपने मन से देत बाटी, ओका चुपचाप ले ले, लेकिन नाही, बड़का बड़का डिमांड रहे उनकर। पिछली बरिया नौलखा हार मांगे रहिन, अब की काजनी कौन भरोसा काऊ मांग ले। अरे तो भाई, जौन मांगी तौन दे दिया, पर राखी बनवाल चला। हाँ, ससुर के नाती साल भरे में जितना कमाई थे ना, उनकर नेगई चार भरे के देख होत है। गली गली भगबा, कहाँ कहाँ हगा मूतम छुपबा? हम भैया हगा मूत गोरे कुल में लपेट लेबे, लेकिन भगवान हमें हमरे बहिनी से बचा लिहा। यही हाथ कटवा लेब, लेकिन राखी ना बनवाउब भाई। अरे बुआ बेचारो उतना दूर से बम्बई से आई हैं, ठीक बा, वो तोहरी इकलौती बहन, राखी बनवाओ, चला घरे। अरे ससुर की नाती, हम ना जाब, भाग। अब बुआ जल्दी आओ, हम पकड़े। ए, छोड़, अरे इधर रुक, अरे सारे ते अपने बुआ के जानते ना आए। अब की मान लो चार चक्का मांग लेन, हम कहाँ से देबा? खेत सारे हमें बेचे के पड़े। हम कुछ ना जाने, बुआ जल्दी आओ, पकड़े। छोड़ हमें। बुआ जल्दी आवा। तू सारे छोड़ दे। अब तहूँ जो ढुकुल, हम ढुकुलत बाटी। ठीक बा, ठीक बा। सारे ने के मरे हमार लाखन के चूना लगवा दी राखी चक्कर में। भैया, सुनीलवा, हे भैया, तू सब जने अगर बिली में घुस जाबा ना भैया, तोहका बिली में से तोहार बहिन निकाल लिही, जाना कि ना? तोहरे कलाई में राखी बांधब चाहे कुछो होइ जाए, हमरे मिठाई में देखा किरवा लागई लगा बाटे, बसियाई जात आए, तब माना जब बासी मिठाई खाबा। हाँ, कहाँ बाटे निकलत, हाँ? राखी तो बांध के जाबा चाहे जौन हो जाए। और एह दाना सबसे बड़का गिफ्ट लेबै, थार लेबै, थार। भैया, हे सुनीलवा, भैया। ए भैया, भैया, कहाँ बाटे तू सब जने? पता नाहीं कौने बिली में घुसा हाथ गएन, कत्तौ नजरई नाहीं आवत हैं। पता नाहीं कीरक बिली में घुसा है कि मूसक बिली में घुसा है, काजनी कहाँ है। भैया, ए भैया, भैया पेड़ पे त ना बैठा है भैया। रुको देखी, बाबू के लगे फोन लगाई, का भा पकड़ाए त ना गए न। उनका अपने लगे बुला ले, ये बढ़िया जगह बा। हाँ। भैया, ए भैया, भैया भगवती गाड़ू पता नाहीं कहाँ मरत आए। हम जाते ही घरे, जब वापस लौट के आई ना तब राखी बांधब। हाँ? कहाँ मोबाइल बाजत बा? ई बुढ़वा कवन है? अरे भैया, तू हियाँ आइके लुका बाटे, हम तोहका चारों कइते पूरा जंगल में हेरत हई, भैया, भैया कहिके हमार करेजा पिराइ लग। केस बहिनी, यही जंगलवा में टहरत बाटी। जंगलवा में टहरत नाहीं, आई ही तोहई राखी बान्हे बरे, आ तू सब जीव चोराई चोराई भागत, हाँ? नाही, रक्षाबंधन इतनी जल्दी आइ गया, सरवा पता ही नहीं लागत, ई त्योहार है का हुआ है, हर दिन सार पहुँचा रहत है। चला, हम बतावत है त्योहार एक का हुआ, बहरे चला पहिले। चला। चल भैया, हाथ निकाल, जल्दी राखी बान्ही। का रे बहिनिया, तोर आँख फूटी बे, तैं आन्हर है क्या? देखत नाहीं बाटी, कहाँ हमरे हाथ बाटे? तोर दुनो हथवा का होइ गे भैया? हथवा कटवाए देहे। कटवाए देहे? हाँ। उ काहे? हर साल रक्षाबंधन पे तू आवत रहू, राखी बान्ह बान्ह खूब महंगा महंगा चूना लगवावत रहू। ई नाते अबकी हम अपन हाथे कटवाए देहे, ना रहे हाथ, ना तू राखी बन्हबू, ना हमार खूब महंगा चूना लागे। ई हमार भाई बहुत चतुर बा। Don't worry भैया, दिक्कत से कोनो जरूरत नाहीं ना। तोहार बहिन तोहका राखी बांध के जाए, चाहे जहाँ, अब तोहरे हम गोड़े में राखी बांधब। का रे, तैं एकदम पगलई ही का? गोड़े में के राखी बांधत है? अरे गोड़ तो नाहीं टूटा है ना, तोहार गोड़ सही सलामत आई, हाथे में नाहीं सही, गोड़े में बांध देत ही, राखी बंधत ही यही। बहुत चतुर बाटे बहिनी, ये गोड़े में राखी नाहीं बांध जात है, गोड़े में राखी नाहीं बांध। हाँ, हाँ। हम बांधब। तो गमहू पगलई क्या? गोड़े में के राखी बांधत है? तू चुप रहा। हाँ, अरे कवान है सरवा, उबिवाए बा, कब भाई सर, दो दिन हमें पकड़वा चुका। अरे सरवा तो मतिये मारी बे। का रे, कौन काम है यहाँ? कौन काम है? सारे नहीं दो। आहाहाहा, मतलब अपने बहिनी झूठ बोलत हा, भाई नदीगाड़ू, राखी बन्हवाए के मारा इतना नौटंकी करता, कहता हमार हाथ टूट गया, हमार गोड़ टूट गया, हम तोसे राखी न बन्हवाउब, इतना दुहू, इतना लुहू, ऐसे करता उल्टा सीधा हमरे साथे। अरे नाहीं बहिनी, हम मजाक करत रहे, देखी तैं देख पाओ ठीक नाहीं, लेकिन तैं तो देख ली है। अच्छा, हमार अँखिया फूटी बा ना, उ सब छोड़ा, ई बताओ तोहर बेटवा सुनीलवा कहाँ बा? हाँ? सुनीलवा। ई कतौ होए साथ टहरत होए। चला देखाओ कहाँ बा। चली? हाँ, चला। ठीक, चला। दुन्नो जने के साथे राखी बान्हब, बैठाए के मजे के मिठाई चपाउब, इतनी महंगी मिठाई लेके आई, कुल खराब हो जाता, चूटी माटा लागत, हाँ। हम्मे ससुर नती फोन लगाए के फंसवाए देहन, अब ओनहु हम फंसावत बाटी। जल्दी चला। आवा। उ सब छोड़ा, चला हाथ आगे करा। अरे बहिनी, का करी हाथ आगे करी, हाँ? राखी बान्हब और का करी हाथ आगे करबा? का रे तैं पगलाए की बाटी का? हियाँ हगवा मुतवा में तैं राखी बन्हबिया। अब भाई बहिनी कितना पवित्र रिश्ता है, तैं ओका हगा मुते में बान्ह के खराब करबिया। तो काउ चाहत हा? हम काउ चाहत ही? चला घरे नहाए धोए लेबे बढ़िया से, तब राखी बान्हू। हमरे मुँहे पागल लिखे, हमका बुद्धू समझत हा? हम चली घरे और तू पीछे से फिर भागला, हम तोका डुगडुगाई लुकलुकाई हेरी, भैया भैया करत रही, तोहार पता ही न रहा है। नाही बहिनी, विद्या कसम खाए कहत है, तैं चल घरे, हम आवत बाटी। नाही, नाही, अब हमका ना तोरे बाती भरोसा नाही ना, तू हमका इतना वैसे चुगली दई चुका बाटा, ठीक है? हाथ आगे करा, राखी बान्ही। हाथ बन्हवाओ एक शर्त पे। कौन शर्त है? अबकी ज्यादा महंगा गिफ्ट न मांगबू। अबकी? हाँ, राखी बन्हवाई ले, बहुत सस्ता गिफ्ट मांगब, जितने में तुहू निपट जाबा। हाँ यार, बहिनी, अबकी गरीबी चलत है, पैसा कौड़ी बा ना है कुछ। हाँ रे भैया, मऊ समझत ही तोर गरीबी जाने। चल हाथ आगे कर। एक बात बताओ बहिनिया, तैं उतना दूर बम्बई से कैसे रखिए चली आवत ही, वहीं रहा कर आराम से। अरे पगलू, तू ना समझता, हम तोहार एकलौती बहिन ही, तोहरे आगे पीछे कौ बहिन और बाटी नाही। अगर हम राखी ना बान्हब तो तोहार हमरे भतीजे के हाथ खाली रह जाए, तोहरे सबके कितना बुरा लागे। सबके हियाँ नात रिश्तेदार ही, सबके बहिन राखी बन्ही भाई के, तू सब ऐसे टुकुर टुकुर देखत रहबा कुकुरन की नइया, तो का अच्छा लागे भैया? हाँ, बुरा लागे। हाथ ले आवा बान्ही। एकलौती बहिन है, मारते हैं हमार पूरा खून चूस लेते हैं, पूरा पैसा हमार चूस लेते हैं। नदीगाड़ू बहुत चतुर हा, हाथ डाल लेहन कुर्ता में ताकि सोचे इनके बहिनी के ना पता चले। तोहई नाई पता बाटे, तोहार बहिन उतना दूर से बम्बई से चली आई, 2500 के जो ना टिकट करवाए, एसी में बैठ के आए, और हम बम्बई से इतनी महंगी मिठाई लेके आए बाटी कि तोहरे पूरे इलाका में इतनी महंगी मिठाई मिले ना, लेकिन नाही तो भाव खाता हा बड़का। मिठाई एक दाई खाई लेबा ना, तब तुहू याद करबा, कहबा, "हाँ बहिनी, कौन मिठाई लियाई है तई।" हम जानत ही, जितना अपन भाड़ा किराया खर्चा करे बाटू, ओसी 10 गुना हमसे वसूल के जाबू। भैया। ये मिठाई है, सड़ा गला अनारसा लेके आए, तने कहते हैं बहुत महंगी है, अब 25 रुपये किलो बिचात है। ए भैया, बहिनी से ना ढेर के तीन पाँच जिन करे, जाने कि नाही? ई बहुत महंगी मिठाई है, 900 रुपया किलो के मिठाई है। 900 रुपया? और का? हाँ, ई बम्बई वाली है ना? हाँ, ई सब। अब सब छोड़ा बात, ई बताओ सुनीलवा कहाँ बा? ओ, सुनीलवा? वहीं कतौ होए टहरत होए सार। सही सही बतौबा कि नाही? ससुर के नाती हमें फोन लगाए के फंसाए बाटे ना, एनहु कब फंसावत बाटी। आओ बहिनी, देखावत ही, आओ। हाँ, चलो देखावा। आओ। अब बाबू के लगे कब्बे से फोन लगावत है, फोन ना उठावत हन। हमका लागत पकड़ा गए हन। भल में पकड़ा ना, हम तो बचा ही। का रे सारे, तई बताओ, फोन लगाओ जरूरी रहा? अब बतिये का हुआ है? अरे सारे, हम पकड़ाए गए, हमार चूनो लग गा। अरे तो पकड़ाए गया, काहे ये भागने में पकड़ाए जो, हटा। हम आई तू पकड़वा बेटा, तू ही हम पकड़वाऊ। बहनिया जल्दी आए तो। अरे बाबू, कम से कम हमका छोड़ देबा। अरे सारे, इतना दिन जो रुपयो कमा के धरे, का करबा, हाँ? अब बांध राखी, बांध। का रे भतीजवा, नदी ग्यारह तई बिली में घूमत है, हियाँ हुआँ भागत है। भैया तोका सबके कि राखी न बांधत है, तोहार सबके घर दुआर थोड़ी ना ले लेता है, तू सब सोना चांदी थोड़ी ना दे देता। इतना प्यार से, इतना दूर से आई यही राखी बांधे बरे, और वो तू सब भागत है। अरे तो बुआ, हम कहाँ मना करते तू राखी हमरे जिन बांधा, हाँ? हम मना थोड़ी करता ही। मना नाहीं करता त का करे लुकत हा? एक काम करा, तू चला घरे, ठीक बा? हम लैट्रिन के है, अब्बे ने धोई ओई तब आओ, तब राखी बांधा। चाहे लैट्रिन के हो, चाहे जौन के हो, बुआ तोका आज राखी बांध देही, तब आई जइही, समझे? अरे बुआ, ई रक्षाबंधन बहुत पवित्र रिश्ता है, ठीक बा? एका गन्हवावा जिन, हम लैट्रिन के जानता हूँ, धोए ना यही। अरे लैट्रिन हुआँ के है, यहाँ हाथन थोड़ी न के है बाटे। मनबू ना? नाही मानब ना, आज बुआ तोका राखी बांध देही, तबई मनही, समझे कि नाही? भाग लेके आ। बनवावा। रुका, रुका, बड़ा आई हाथ गया। इतना दूर से बुआ आपन किराया भाड़ा लगाए, टिकट फिकट कटाए के आई नहीं, ओकरे बारे में नाहीं सोचत जाता हाथ गया। लेकिन बुआ चला आराम से घर बांधू ना। हाँ, हाँ, बाप बेटवा इतना चालाक हाथ गया, राखी बनवावे बरे हियाँ हुआँ भागत हाथ गया, जैसे लागत है ना 2-4 करोड़ बुआ के सामान दई देबा। कवन चालाक है भैया, राखी हमरे बांधता हूँ, हम जनते हो कमाई धमाई नहीं, बाबू हमार पैसा देंगे नहीं से ले अपन। देही तक बाबू सारे देही, फुटी कौड़ी नहीं देब हम। गर्लफ्रेंड पटावे बरे नदी ग्याड़ू पैसा बा, गर्लफ्रेंड के सामान दे बरे पैसा बा, अब बुआ के जनाई राखी बनवाए पैसा नाई बा दे बरे। चला ठीक है, बढ़िया मिठाई खियाऊ। कवन मिठाई लाई सरवा, फुटते ना, का आरिस काटे के परे। अरे बहुत महंगी, बहुत अच्छी मिठाई है, बम्बई के फेमस मिठाई है, 900 रुपया किलो की मिठाई है। यार देखा, इतना टाइट बा, ई सरवा जैसे लागत बा, आरिस काटे के परे। बाबू एक काम करा, लोढ़ा लावा, लोढ़ा, वही जगह खून की तोरी। ई 5-6 रुपये किलो वाली है। भैया, तू गजबे बोलत हा। बहनी, एक बात पूछी? हाँ। तोर बम्बई से यहाँ आवे में कितना किराया लाग है? वहाँ एक 3-4 हजार। उतना दे दे, उतना तू मान जाबू ना? अरे, खाली आवे में 3-4 हजार लगा है। अब की बार ना भैया, हम सोचत ही ना, बनारस से होई कौन गड़िया होत है, एरोप्लेन से जाबे। एरोप्लेन के तोहे कोनो जरूरत ही नहीं है, रेलगाड़िया के ऊपर बैठ जाऊ, उड़त रहू फर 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 फर। नाही, एरोप्लेन के टिकट कटौबा और प्लस एक बार हमका थार देबा। हाँ ते नहीं, अपने भतीजे से ला। हम दोनों जने से लेब, और तई हमें सोने कंगन देबे। चल अब घरे। हाँ, चला घरे, त हुआँ बतावत ही, चला। अब हमरे पास ज्यादा टाइम ना, हम जाए वाली यही। का बबुआ, मरे वाली हो का? नदी ग्याड़ू मरे वाली ना है, जब बोलबे ना तब बोलते बोलबे। हमार बम्बई जाए के समय हो गया है, काल के टिकट बाटे, ठीक है? अच्छा, ई बात है। और सुना, राखी बन्हाई तोका थार दे के आई, और तोका राखी बन्हाई सोने कंगन दे के आई। आपन आपन देई वाली तैयारी कर ले, तब तक हम गाँव राखी बांध के आवत है। कहाँ गाँव जात बाटू, हाँ, बान्हे? हुआँ कहाँ तोहार रिश्तेदार बैठे बाटेन? अरे गाँव जितना लवंडन है सबके राखी बांध देते, उतना दूर से आई कुछ कमाई धमाई कई ले। कमाई आई बाटे तू। अब बुआ नर्स वाले का खियात तू? अरे सारे का सारी गली मिठाई खाते हैं, बीमार पड़ जाए कुल में भुकड़ी लाग बाटे। अच्छा, अब एक तो बुआ के मिठाई निकई नाई लागत रही, वही मुँहे लग गई क्या? जा गाँव बांध के आवा। बहनी तो एका बताओ, और तोर अंतिम फैसला है ने, तोहे थार चाही? हाँ भैया, हमका है दाई थार चाहिए। अगले दाई ते हमका सोने क हार दे रहे, ए दाई थार चाहिए। ठीक बाटे, जा। हाँ, और सुन, ब्लैक कलर चाही। ब्लैक? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, जा। हाँ, और तय सुन, सोने कंगन रखे रहे, पियर का चाही। ठीक बा। ठीक बा, हम राखी बांध के आवत ही। जा, जा, जा। हाँ। जल्दी जा। तू बुढ़ऊ ना एक नंबर खराब यार, ठीक बा, अपने पकड़ा रहा है, बीच में हमका का घुसेड़ दिया। तो का हमरे लगे फोनवा चापे लगा? चार दाई, पाँच दाई फोन लगा जरूरी है? अरे तो हमका का पता तोरे लगे खड़ी हम, तू पकड़ा जाबा। ससुर की नाती, दिमाग ना रहे, दिमाग करे भैंस चराई। हाँ, जा तैयारी करा, लुटा बर्बाद हो। का बुआ रखिए बांधू भैया और बाबू के? हाँ, उनका दोनों जने के राखी बांध दे। जानता हो, बगिया में जो ना ढुकुला रहन दोनों जने, पकड़े राखी बांध दे, जानू। अरे तबे त कहा दे, तोहका देखन ना तबे किस भागई लागन खूब तेज से दोनों जने। हाँ, एक काम कर, चल हमरे साथे गाँव सबके राखी बांधे का है। अरे गाँव के का राखी बनबू तू? आओ हम बतावत ही, चल। ए पुत्ती लाल, हियाँ आवा। का हुआ है? हियाँ आवा। हाथ आगे करा। ई का हुआ है? अरे तोरे राखी बांधे का है। अरे हे, हे, कहाँ भागा जाता? हमरे बुआ चुम्मा मार के राखी बन्हावा। ये ना हमार दीदी लागे, ना हमार बुआ लागे, हम राखी काहे बनवाई? हम तो आही गाँव के। हाँ तो नदीगाड़ू त्योहार है, बनवावा राखी। गाँव के है तो से का, हमार तो लागत है भतीजा ही ना, राखी बनवाई ला आराम से। हाँ, तुरंते। तुहूँ सब वही हाल आए, छटपटात है, राखी नाहीं बन्हवाइ पावत है। त्योहार के दिन फालतू कोई भागत जात जाता है। बुआ, जे राखी ना बन्हवाई ना, हाँ। ओका पकड़ के बान्हा राखी, ओका बान्ह के बान्हा राखी। हाँ, हाँ, तू परेशान जिन हो, राखी तो हम सबके बान्हब। ठीक बाटे? मिठाई खा। हाँ, अब चला नेक निकाला। हमरे लगे नेक ओक नाहीं बाटे, ना हमार तू बुआ हो, ना दीदी हो, कहाँ से हम नेक दी? हम लगे नेक नाहीं बा। कहा था सीधे पैसा निकाल। नेक नाहीं बा। अरे, हे, पैसा हे। कहा था निकाल। कहाँ भागा जाता है? पैसा निकाल। बुआ, पैसा निकाला, ई जेब में नहीं हो जाए। ना दिक्कत। अरे। पैसा निकाला कि छटपटाता, मिठाई चाप लिया। चल बेटी, चल, चल। देखे हमार दिमाग। अरे बुआ, तू तो बड़ स्मार्ट हो, बम्बई में रहत हो ना। देखा दिमाग लगा केतना पैसा कमाइल हो, जबरदस्ती राखी बान्हू हो। और ना का, अबे तोहरो बान्हब। अरे हमें काहे बान्हबू राखी? अरे तो का भटे, भतीजिन के राखी ना बान्ह सकित, तोहरो राखी बान्हब और भैया से नेग अलग से लेबै तोहरे राखी बन्हाई वाली, ठीक? लेकिन हम तो कुछ देबै ना। तै ना देबे त का, भैया देबे कहे तोरे हिस्सा के, तै भाई कमात नाहीं है, लेकिन भैया से त मांगिन लेबै। हाँ तो लड़की के राखी थोड़ी ना बान्हत है केहू। काहे नाहीं बान्हत? नाहीं, हम राखी ओखी ना बन्हाउब। कैसे ना बन्हउबे? कैसे ना बन्हउबे रे? बस बाबू, एका साफ करता है। ये तोरे बुआ के देबै। अच्छा। एक बात हम नाहीं समझ पाए, केस बहिनिया अबकी इतना सस्ता गिफ्ट मांगे सा, हरदाई बहुत महंगा महंगा चूना लगावत रही। पता नहीं। ओकर परिवार ज्यादा होई, आटा ओटा साने बिद। हाँ, एमन आटा साने में सही रहत जानते हैं, बड़वार में नीचे ना गिरे। हाँ, बहिनिया तोर गिफ्ट रेडी बाटे, आँख मून और हाथ फैलाए तो। हाँ तो भैया, दा ना। अल्लाह। एका का करब नदिग्याड़ू? तोहें तो मांगू थार। ई थार ना मांगे, हम चार चक्का मांगे हैं, ब्लैक कलर के, समझे कि नहीं? ई थार ना चाहिए हमको। ए, चार चक्का? हम एका थार ना लेब, हमें चार चक्का चाहिए।